चलत है। ऊपर न पड़ा, जड़ाई जाइए बेटवा हो, जुकाम हो जाए, सर्दी हो जाए, नीचे तपता जलाई लिया भाई। देखो लकड़ी रखी पीछे रो रे, ले एक बोझ, इठई जलाई लिया तपतवा, इठई पढ़ा लिखा हो, डॉक्टर बने हमारे बेटवा का डॉक्टर। डॉक्टर नहीं तो पागडर बनी बेटवा तुम्हार, बड़ा आई डॉक्टर बनावे वाली। बूढ़ा, डॉक्टर में जानते हो कितने रुपया लागत ही? कम से कम 5-6 लाख रुपया लागत। कहाँ धरा तुम्हारे पास 5-6 लाख रुपया तो डॉक्टर बनाई दिया अपने नाती का? हरिया कलुआ बेटवा, नीचे बैठ के पढ़ुआ, नीचे बैठ के। माँ बेटवा डॉक्टर बनी, डॉक्टर। काली शाम यह सुनी रहना, हमार बेटवा डॉक्टर बनी, हमार बेटवा डॉक्टर बनी, हमार बेटवा डॉक्टर। जैसे कौना हुआ, कौना बथुई या खेत के तब डॉक्टर बन जाए, टूला खोटी ला खाई लियो। अरे डॉक्टर बने में यहाँ एड़ी से चोटी एक कर दिए के परत है, रुपया धरा है तुम्हारे पास 5-6 लाख, तब डॉक्टर बनाई है बेटवा का। देख रे चंपिया, कुल ढेर ना बोलते है, तो बहुत पकर पकर करत है। हमार जत्ती सावकाशी रही जत्ती, हम डॉक्टर जरूर बनउबे अपने पोता कइहाँ, कलुआ कइहाँ। अगर वो बीड़ा उठाए के हमका डॉक्टर बनाए तो हम बनउब, चाहे जहाँ से रुपया लेके आई, चाहे जहाँ से खेती पाती बेच के हम वही का करी बनाई, लेकिन हम बनउब जरूर अपने बेटवा का डॉक्टर। उ तो बूढ़ा अबे नवऊ के बार आगे नहीं है, को डॉक्टर बनत, को मास्टर बनत है। अरे बड़कई जिज्जी, इनके सुलगत है, सुलगत, इनके बहुत जल्दी सुलगाए लागत है। हमरे घर के सुख संपत्ति इनका देखा थोड़ी देखी जात है। चली अउती हियाँ बैठी रहती 6-6 महीना तक का। यहाँ तो कुल देखा अउती, हाय ही लगावे आई जाती, हाय ही। देखे रे अम्मा, देखे रे, तुम्हार घुघुटा ही बोली पतवा हा। देखे रे, कहीं भी कहा था, मने अपने माई के ना आई, हाय लगावे चली आई। अरे खिचड़ी करे आए ना, नहीं हमका कौनो जरूरत, कौनो शौक नहीं लागे अपने माई के बैठे के। हमार ससुर काफी, हमार ससुरारी। हमका हमार ससुरे प्यारा, मायके नहीं प्यारा है। घुघुटाई जैसे हमरे ठिकाने नहीं ना, हमार भतार कमात होता ना, तोरे हम मांगे ना उबे घुघुटाई। इतना तो भतार कमात होता ना, यहाँ आया के ना बैठती, अम्मा यहाँ दे दे, वहाँ दे दे, इतने रुपया, वतने रुपया। हर बार 5-5 हजार रुपया तोहिका चुरा चुरा अपनी पतोहियन से दे दे, तोहिका पता है कुछ? मने उ दिया खबर का जीजी, ढेर कुल्ले काम धंधा हम पंचे करी। दिन भर रुपया 5-5 हजार देती अपनी बिटियन का, देखे बड़का जीजी। अरे का या हम बताई दी ना पतोहियन के सामने, हमका तो ध्यान नहीं कि पतोहिया हियाँ बैठी। अरे मंझली के मुँह का इतना होइगा, इके का होइगा भगवान, का होइगा? अरे कहूँ लाग बीगत नहीं होइगा, कहूँ भवानी मैया ना आई गई, वहीं का मुँह तो देखो रे बड़की। हमरे कौनो भवानी मैया नहीं आई गई, बुढ़ंचा, कौनो भवानी मैया नहीं आई गई। तुम्हारी बात पे हमरे गुस्सा लागी, तब हमार मुँह सकल ही बीत के बनी गए, बुढ़ंचा। हमरे भवानी मैया ही है। आवे तुम्हारे भवानी मैया, तुम्हारे बिटियन के भवानी मैया, समझ गई? तुम्हारे दमादन के भवानी मैया, तुम्हारे समधिनिन के भवानी मैया, हमरे कौनो भवानी मैया नहीं अउती। अरे यार, मंझिलई जिज्जी के इतना गुस्सा कहाँ से आई गए? ऐसे तो कबो मंझिलई जिज्जी गुस्सा ही नहीं होती है। आज का होइगा हमारे मंझिलई जिज्जी का? ए बड़कई जिज्जी, सही तो नहीं इनके पिपरा वाला भूत ऊत कहूँ लाग गवा? हाँ रे, ई की का होई गवा? ऐसे तो कबो गुस्सा आता ही नहीं ना, वहाँ गुस्सा आता, ई का दारी गुस्सा नहीं आजू। ये कौनो बाबा बग बुलाओ रे, कौनो बाबा बग बुलाई लियो। जा, जा, झरकन काकी बुला ला जाए। देखा यहाँ के का होई गवा है, तेरी झाड़ी फूंकी लेती हुई, भगावे यहाँ कुछ लाग लूग हुए तो। अरे, एके कुछ नहीं लागे के, ये नौटंकी है सब करत जुल्फाही, एके कुछ लाग बीग नहीं ना है, ये खाली गुस्सा में सुअर की तरह मुंह बनाए है। अबहिं ना तुमका चंपा उठाए कोई तुम पटक द्याबे यहाँ, नहीं कि जानियो, हमका आज तक तू बच्चे बहुत सीधा साधा समझतू, हम कौनो सीधा साधा नहीं ना। अभी बता बूढ़ा, हमका खिचड़ी उचड़ी करे जाए दिया हो कि ना जाए दिया हो? ये तुम्हारा गला दबाई है यही ठई। अच्छा, तो अब जान गए ना, हमार मंझलकी मम्मी जान बूझ के ड्रामा है करे है, ड्रामा। तो उन्हें दादी खिचड़ी उचड़ी करे जाए दिया आराम से, रोक टोक ना लगावे। अरे दादी, मंझली मम्मी खिचड़ी करे जाए दिया आराम से, नहीं कहूँ ऐसा ना हुआ इनके भूत भात लाग हुए तो तुम्हारे लपटी आई जाए आए के गुस्से में यहाँ। कहूँ तुम्हारा गला वाला दादी है, भगवान की प्यारी होई जाए, लग के टिया होई जाओ। हाँ रे कलुआ भैया, तो सही कहत बेटवा, इका जाए दे, जाए दे शांति से, आराम से। नहीं कहूँ ऐसा ना हुआ हमार गला दबाई दिया, अबे बहुत लंबी जिंदगी, अबे हमार बुढ़ौना बम्बई से नहीं आवा है, बिना मिले वैसे कैसे मरी जाई? नहीं, नहीं, हमका मरा वरा का नहीं ना। ए बुढ़ंचा, ए, जाए दे मंझले जीजी का यहाँ, नहीं कहूँ ऐसा ना हुआ सही में गला दाब दिए तुम्हारा आए के गटई। घुट्टा है, तुम हमका यहाँ डेरवावे आई कि बतावे आई है और? चला जा यहाँ से। हाँ जा बच्ची जा, मंझली जा, तो इका परमिशन दे दीना, जा। अपने भैया भैया का बुलाई ले जा, खिचड़ी करिया, चाहे महीना भर रही, चाहे 15 दिन, चाहे 20 दिन रही, चाहे 1 महीना रही, जा, कौनो टेंशन नहीं। चारा पानी करे खातिन सब यहाँ छोटकी बड़की हो रही। दादी के हवा खसक गा हवा। अरे दादी टेंशन ना लियो, अब तुमका कुछ ना होई कुछ। जा मंझली की मम्मी जा, तैयार हो जा, तैयार, आराम से चली जा, जा। चलो बहिनी, अच्छा डरामा कर ली बुढ़ीवा का सामने। बुढ़ीवा तो सही में डेराई गए। वैसे बहिनी हमारी बढ़िया डरामा लाग हमा कि नहीं लाग, आप लोग जरूर कमेंट करके बतायो सब जनी दी BRVL channel में। और हाँ बहिनी, जइका जइका खिचड़ी विचड़ी करे जाए के हुए, यही तना अपने सासुन से डरामा कर लिया जो ना जाए दिए तो ऐसा ऐसा मुंह बनायो कि डेराई जाए, डेराई एकदम हम तना। मंझली, मंझली, ए, सुनो मंझली, चाह पी ले बच्ची, आ फिर तैयार होई जा, फिर चली जाई से, चाह पी ले, खाना वाना खाई ले, फिर अपने भाई करा के बुलाई ली, चली जाई से बच्ची, चला। जाओ, एका चाह पानी दे दिया, खाना वाना दे दिया, हमार मंझली पतोहिया कहिया, अच्छे से तैयार कर दिया, रंग लगाई दिया एका, अच्छे से बियाह वाली बढ़िया साड़ी वाड़ी नेट वाली पहनाई दिया, जौन एका परसंग है, बढ़िया काली काली साड़ी, हमार मंझली की पतोहिया परसंग करत है, अच्छे से पहिराए के, जौन 5000 वाले बम्बई से जौन है कि चप्पल और स्वेटर मंगान है, पूरा सेट जौन रहा है अपने बुढ़ौना से, उका दे दिया, पहिर लई, आ पहिर के चली जाई, अच्छे जूता मोजा पहिर के, टोपी ओपी लगाए के, ठंडी ना लागे हमें मंझली की पतोहिया से। जा तैयार हो जा बच्ची, खाए पी लिया, तो इका हमें जौन है 8-10 हजार रुपया दे दिया, बस जाई से अपन मौज करी से अपने नैहरे में उड़ाई से जाए, उड़ाई से जाए, कौनो टेंशन नहीं, नहीं कौनो टेंशन ना लिहे सु, चारा पानी वानी सब मंझली की या कर लई है, छोटी की या बड़की कर लई, जा कौनो टेंशन नहीं ना। अरे बुढ़ंचा, का मंझली के जिज्जी जइहाँ का खिचड़ी करे? खिचड़ी तो हमरे घर से आई, हमहू करे जाबे। कने बड़की जिज्जी, तुमहू तो जइहो खिचड़ी करे, कि खाली मंझली की जिज्जी जइहाँ खिचड़ी करे? चारा पानी करे खातिर हम रुकी हियाँ, खाना दाना बनावे खातिर रुकी? का हम पंचे त्योहार नहीं मनावे जानी का अपने अपने नैहरिया में? हाँ तो और का नहीं बूढ़ा, हमहू तो जाबे अपने मइके त्योहारी करे, कि खाली मंझले जइहें? करे जाए चंपा चमेली बच्ची होरी काम धंधा, बनावे खाए जाए खिचड़ी। हम पंचे अपने अपने मइके जाबे सब जने की जौन है कि हियाँ जौन है कि चारा पानी करबे बैठ के? ये जुलफाई, यह सब डरामा करिस दुनिया भर का, नहीं सब जाए का नाम ना लियती। यह तैयार होई गए तब यह सब तैयार होई गए नानी, नानी होरी। यहाँ खिचड़ी करे आन कि यहाँ तुम्हारे बच्चे के हरा चंगा देखा है, नौकर शाही करे आन है। देख ले रे अम्मा, हम बताए देत है, कौनो भौजइवन कहिया जाए ना दी समय के, नहीं तो खिचड़िन के दिन बरा सुहारी को बनाई हियाँ? का हम पंचे बनउबे अपने हाथे खाबे? यहाँ खिचड़ी करे आन, भौजाइन के हाथे खायन कि वहाँ अपने हाथे बनावे खायन? अपने हाथे बनावे खाए के रहता तो ससुरे ना बनाए के खाए, यहाँ मइके का करे गई तू फराई आई तो। आ तो चारा पानी करे कने ठेका थोड़े लीन तुम्हार भैंसिन का। अरे चुपा रहू रे, चुपा रहू, मंझली का दियो के कौनो भूत ऊत सवार है। का पता परेतिन वरेतिन पकड़ ली, सब गैर गोबर बहावे। चुपा रह, नहीं हमरे बदली तोहरिन गला दबावे लागी अब्बे। आई देखा गला दबावे, ये बहुत ज्यादा बोलत है ना, ये बहुत ज्यादा बोलती है नानी। हम पंचे अपने मइके ना जाए त्योहारी करे नानी, यहाँ हम अपने मइके त्योहारी करे, इनका हम पंचे नौकर आइन बनाए बनाए खवाई, इनका हम पंचे नौकर आइन, इनकी खातिर हम पंचे अपन अपन मइका छोड़ दई, आई तुम्हार गला दबावे। अरे नहीं मंझली, नहीं मंझली की पतोहिया, तोइका जाके नैहरे कौनो के जरूरत नहीं, कौनो रोकी, जा, जा तो नैहरे, इका काहे दे, इका काहे दे ना बैठी कहीं, ई तो वही तन के हइया है, तो जा, आराम से जा, आराम से। बताओ, दबाई तुम्हार गला, दबाई दई तुम्हार गला, बहुत बोलतू है, बहुत नानी बनतू है, यह गला दबाई दे, अभी ये हाथ से बन्नी थी, आई के हो गई, हाँ, जा ना बे अपने ससुरे, हमका पंचे के नौकरानी बना के रखे रहतू हर समय ना, तुम्हें नौकरानी आई तो हम खिचड़ी करे, तुम्हें खातिर ना जाबे, हम अपने ससुरे में बैठी रहबे, हमरे मइके वाले नहीं ना का, तो तुम्हारी खातिर हम अपन मइका छोड़ दिया बे। अरे नाही अम्मा, बचाई ले हमका, नाही, नाही बाबूजी मंझली की, हमार गटई वटई ना दाबी से, हम ना रोकबे तोइका, जा, जा, जा अपने मइके जा। अरे बचाई ले अम्मा, हमारी भौजी, हमारी मोटकना, हमारी घुघुट्टा, हमारी सब जनी खाली तारा तमाशा देखत हू, बचाई नहीं सकत हू हमका। अरे बचावा जल्दी, नहीं मार न डारे, इके सही भूत लाग गई अम्मा वो, इके कहूँ झरा फुकाओ मंझली की के, भूत लाग सही मा। अरे झरखाइन, ए झरखाइन, अरे सुन तू बहिनी, तो चल दौरिया, तई हमें घरे दौरिया, तुमका बहुत जरूरत है बहिनी, हमें मंझली की भूत परेतिन लागी। जा तू नन बूढ़ा, जाके बचा जा, नहीं सही मा मंझले जीजी ना चंपा बच्ची के दाबी दिए कहूँ। जा बचा जा अपनी बिटिया टिटियन कहिया। अरे नाही, हम ना जाबे, हमका खुदे डर लागत है, हम ना जाबे दादा, कहूँ हमार गटई ना दाबी दिए, हम ना जाबे दादा। अरे जाओ अम्मा, तुम तो काटे वाली हो, तुम अपने का डेरातू, मारे का बिटियन का नहीं डेरातू, कौनी तन की अम्मा हो तुम, अपने का डेरातू, मारे बिटियन का नहीं डेरातू, बिटिया मर जाई तो का होई? अरे जाओ अम्मा जाओ। तो भैया बाबू बहिनी लोग, दीदी बहिनी होरी, नानी मौसी होरी, चाची होरी, दादी होरी, ई वीडियो आपका कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। और जैका जैका खिचड़ी करे जाए हुए दादी न जाए देती हुए, तो सब जनी जितनी चाची मौसी होरी है, जितनी सब जनी है, ई तन के ड्रामा कर लियो। आप लोग कमेंट करके बताए दिव्या आरवीएल चैनल का वीडियो कैसा लागत है, जरूर सब लोग कमेंट करके बतायो। खिचड़ी करे जाए, हैप्पी खिचड़ी सबका। तब तक के लिए बहिनी भैया चाचा दादा होर सबका, मौसिया फूफा नाना मामा होर सबका राम राम, राम राम। अरे दौरिया रे, दौरिया झरखाइन। देखे बहिनी, मैं दादी बहुत परेशान है।